जय राम भैया बिगाड़ू। जय राम, जय राम। का और हाल? का हाल? ठीक है हमार, अपने सुनाओ। बढ़िया है। कहाँ रहे हो? बस ऐसे चला आएन, हम कहेन जाई भाई बिगाड़ू के मुँह मीठा कइ दी, हम मास्टर तो होइ गएन। आज सुबेरे रिजल्टवा आवा है, लो खाओ। अरे तो मुँह मोड़ लेबो तो यार, बदतमीजे रहबो तो हर बदतमीजी ना आई जाए अरे भाई। यार, तब तो हाथ में प्रसाद दिया तो जाता है कि मुँह मुहरा जात है। हाथ धोए हो कि ना धोए हो, थोड़े पकड़ो। चौथ बैधई पना तो हर ना आई जाई भाई। हेलो, हेलो, खाओ। तो कुल पक्का पोढ़ होइ गए? सब पक्का पोढ़ होइ गए। दुविधा तो नहीं है? कुछ नहीं, बस ये ट्रेनिंग बाकी है बस। चलो भैया, ठीक है। और? और सब बढ़िया है भैया। बहुत दिन से लाग रहेन यार, परेशान रहेन, अब पाइ गएन यार, तोहरे सबके दुआ से भैया, सब ठीक ठाक है। अब कोनो दिक्कत तो तुहे ना आए है करे? नहीं, हमें कोनो संकोच ना है भैया। हाँ। तो खाओ मिठैया, काहे लिहा हो? अरे खाब काहे ना मिठैया। अब जैसे कुछ बात सोचा रहन मना मा। कौन बात सोचा रहे? ई सोचा रहन कि बताओ, 4 महीना पहले ब्याह शादी कर लिहो। अगर यह ब्याह शादी आज करे के होत, हाँ, तो का रोमांचक रहत भाई? बा, ओका कुल हटाओ यार, जौन होइगा, जौन होइगा, उससे का मतलब है? अरे चौपहिया देते, 4-6 लाख नगद देते, गोड़े गिरते भाई। वो तो रहा यार, सही कहा थो। बताओ। तो अब का करे, ओका कुल हटाओ, अब जौन होइगा, अब कहाँ बदल जाई भाई? ऐसा कैसे बदल जाई अब? हो ही नहीं सकती। अरे हटावे भरे के तो नाई है, मगर अब भाई तोहर मर्जी। हाँ। नहीं तो उ कुल हम नाई सोचब। ठीक है, चलित है हम। और पढ़े लिखे ही नहीं मेहरारू तोहर कहत। वो तो जाहिल ही। सुने नहीं कहूँ हम। जाहिल ही भाई। बाज गए ना, अब का करी? अब तो पाई गए तो कैसे बदल दी? अब कोनो ओकर सिस्टम ही नहीं बनत है, और ना का हम सोच सके थे भाई। वह दे हमरे गाँव बगलिया, हाँ। वह वही पुरवा पई। एक जने वकील होइ गए रहा। अच्छा। और पहले ब्याह शादी भय रहा, 2 महीना पहले भय रहा। और जैसे वकील बना, चट दे गवा, जवाब दे दिहिस। जवाब दे दिहिस। और कुछ नहीं कह पाए उन लोग। अच्छा। हाँ। और फार्म से दूसर गवा शादी कइ के लावा, पढ़ी लिखी मेहरारू, और अपन आराम से रहत है। चार छह मैटर ऐसे तुम्हें बताई दी भैया। और बताओ केहू के? और केहू के बताई? हमरे मौसिया के यहाँ एक मिला रहा। उ जौन है पुलिस होइ गवा। अच्छा। और वैसे 1-1.5 साल भय रहा, एक ठो लड़कवा रहा ओकरे। और जौन है ड्यूटिया जैसे पाइस, चट दे छोड़ दिहिस। और वो कुछ नहीं भवा। दूसर गवा जौन रसियन माल लेके आवा है, आराम से अपन फैमिली रहत है पूरा। हाँ। सोचित तो अब है, तू मास्टर होइ गयो, अब्बे को पढ़ा लिखा तोहरे घरा चला आवे, तो उनके बोले तमीज नहीं होई। सही कहा तो, लेकिन भाई हम नाई जाइत है हम यार, हम नाई का कुल कह पाई यार, के बवाल करे जाई। अब भैया तोहर मर्जी, हित रहो बताए दिया, अब आगे तू जानो, तोहर काम जाने। सही कहा। जाए और बाँट के गाँव में। बाँट लो, जाओ। का बताई बिगड़ुओ, सही कहत रहा यार। लेकिन अब भाई, मेरे करी तो साला अब दुनिया की बदनामी हुई, बप्पो बोली हैं। का बताई? भैया, डीजेवा चालू करा जाए। तुम्हें डीजे सूझा वैसे खटका दरभाग सर नहीं कैसे। चूतिया साले आ जाते हैं, डीजे देखे ही हैं। बड़ी समस्या है कि तो जाई बिगड़ुआ से मिली भैया, वही सलाह ली कौनो मेर के। चौपहियो मिल जाई, दहेजो तमाम मिल जाई। जाई मिली कुछ तो अकिल बताई बे करी। अरे तो पनिया दूसर ले आओ भैया, गरम गरम धरा है सारे, का बताई हाल। का हाल है भैया? बढ़िया है बिगाड़ू। कहाँ, घरा पहुँचो रहा कि रस्ते में से लौट आयो? नहीं, गए ना घर, काहे रस्ते लियो, में पानी पी लियो। तो का बात, कोनो काम लाग गए? वैसे हम कहेन जाई तनी भर मिल आई फिर से। अच्छा, अच्छा। अरे वह जौन बतिया कहे हो रहा। कौन बतिया कहना? छुट्टी छुट्टा वाला की कह लियो। अच्छा, मेहरू वाला? हाँ, हाँ। तो कौन बेजा, कोनो बेजा कहना भाई? बेजा नाहीं करो, हमरे मना में कुछ बैठा, घरा गए तब। हाँ। तो हम कहेन जाई कुछ पूछी भाई। तो ये कौन मेर के हुई हो? कौन मेर का? जैसे कि कौन मेर का करी तो जैसे छूट उट जाए, हमें कोनो दिक्कत ना हुए। कहाँ ही दुल्हनिया? मैं नैहरवई। नैहरवई? हाँ। तो जौन है कौनो पैंच पिया लो वही में। अच्छा। और लगाओ फोन। हाँ। और चाप के बतुआओ यहीं से, हम तो है ही हैं। तो पैंच तो ना पियल पाई। काहे? पैंच का पियल, अब कौनो और वो वस्तु दिक्कत है नाहीं भाई। अरे पहले दिक्कत नाहीं भाई, बगैर दिक्कत के दिक्कत बताओ। अच्छा। हाँ, कि दादा के हमरे परेशान करत ही। अम्मा पानी नाहीं देत ही। कुल दुनिया कचरा बताओ। कह दो ऐसा है कि भैया हम ना लाई पइबे। वो अम्मा कुल मा कमी ना है, हम सीधे ही है कह सकित है कि हम नौकरी पाए गए हैं ना, और वो भाई हमरे लेवल के ना ही, पढ़े लिखे ना ही, हम ना लेबे। इहो बात ठीक है। इससे ज्यादा कुछ कह ना सके। बिल्कुल। और ये जौन पानी धानी कहा था, ओमा कुल मा सब फिट ही एकदम। हाँ। हाँ, गाँव गढ़ी रिश्तेदार सब जानत है कि कौनो कमी ना है। तब यह कह दियो भाई। अब यह कहो भले कह दियो। ये है कि बहुत मामला में हम बहुत यह कुल छुट्टी छुट्टा में बहुत पंचायती में गयन है। हाँ। और चलब जरूर तोहरे साथे। तो हम तोही के लइके चलब ना। और कौनो बात बगदे ना दिया वैसी। नाही, तो हाँ। करहु नाही। और लिखा पढ़ी करवाए का है। और बाकायदे देखो कस करे वापस लाई थे तुमका हम। नहीं, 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 ठीक है, हाँ, ठीक। लगाओ फोन। तो फोनवा केकरे लगा लगाई हो? अरे बूढ़ा बूढ़ा सब मरा है, कोई है दुनिया में केकरे लगा लगाई, केकरे लगा बताई भाई? नहीं, नहीं, सभे है। सभे लगाओ जेकर नंबर होए। हेलो। हेलो। हाँ, बिलान दास बोलित है। हाँ, बताओ। अरे, तेरे दुल्हनिया से बात कराओ तो। अरे, मैं नियोरे गई। अरे, तोरे सबका दिमाग खराब है यार, बिना हमरे पूछे जाते तोरे सब ऐसे रिश्तेदारी में भेजे रहा तो यार, वार। मैं कब चली गई तो का के रहा, ओके नाना के लड़का के शादी रहा। लड़का के शादी रही, केहू के कुछ भय रही, केहू के सेउरी उठैया, ई दुनिया भर के हमसे ना बतावा करो। भाई, तब का करे, जाबे ना करे? भैया, हम एक चीज बता दी थे भाई, हम ना लाए पाइब अब। ठीक है ना, जाबो। हम ना ले जा। देखो, हिसाब किताब से बात करो, फांस है वजिया। बढ़ाओ, हमो सुनी। हाँ, हिसाब किताब से बात करो। माने हिसाब किताब से तू कहा तो कि हम ना ले जा, माने गाँव का काहे ना ले जाबो तू? काहे लेके आई भाई? काहे ना लेके जाबो? अरे, वो जाहिल चपाटी का हम कैसे लाई? तू ना जान पाए, हम मास्टर होइ गए। अरे मास्टर, तू चाहे कलेक्टर होइ जाओ, वैसे कलेक्टर बहुत देखे, नौकरी वगैरह कर जाता है इधर का। तू कुछ ना कह पाइबो, हम भैया ना लाइब तो ना लाइब, तहार जौन खर्चा बर्चा बढ़ा, का 20-25 लाख रुपया दे दी। अब ना बताओ, बहुत 20-25 लाख हम देखे हैं, ठीक है, तू लइके के जाबो ना कैसे? 2-3 दिन बीता, हमरे यहाँ लेके पंचायत। पंचायत? तब और का? चाप के बतवा तू, चाप के बतवा। हाँ, तब ठीक, हम पंचायत लेके आई थे ना, कहूँ डराई थे यार, कहूँ दब के रहबे। 50,000 रुपया महीना पाई थे, ऐसा आसान है? हाँ, हाँ, तो 50 ना जाए, 1.5 लाख पाओ, से मनाए, आओ पंचायत में आपस हो, तब तो हम हुआ मुताई थे, हम आओ। अरे, हम डराई ना, तू ठीक है, रखो तो बताई, ज्यादा हमसे नो करो ना, पर जाथो बड़ा ना, मुँह में मूत मारी, रखो तो बताई। आई थे। हाँ, हाँ, परसों आई थे, का जाने रे। काल ही रखो। काल ही ना आई थे। हाँ, तो काल ही ना हो। ठीक है। हाँ। देखा तो कैसे अकड़ के बतुआत है। मुँह में तो मारा पटक के। चलो तो बताइए। हाँ, हमें तो कमजोर समझो भाई। नहीं। हाँ, वो मार मार भगाए जाई है। ठीक है। हाँ। तब कब रखा जाए? कल यहाँ चलो। गाड़ी घोड़ा है तोहरे? गाड़ी है, वहाँ वहीं आओ, बगिया लगा। अच्छा। हाँ, वही मोटरसाइकिल निकल चली थे। घर है तोहरे ना हो? हाँ, वही घर आओ, बस निकल चली थे मोटरसाइकिल। ठीक है तब। ठीक। चलो। बिगड़ुओ बहुत दोगला है साला, कहिस कि आई था, आई था, वही ना आया, पता नहीं कहाँ रही गवा। दिमाग खराब किया। हुआँ सब बैठा है, अगोरत है, ये सारा उठे नहीं। बिल्कुल सोहरे खड़ा हो। कहाँ रह गया रहा यार? तो ई चश्मा उश्मा लगाए हो, लावे के प्लान तो ना है, हुआँ ले चल के बेइज्जत कराए जो भाई। अरे यार, मने चश्मा लगाए हैं तो लावे के प्लान है यार, घुनगा ना आँखी में परत है। तो सज बज के नाई जावा जात है। है का? हाँ। चश्मा नीचे करो, बताई, उतारो। चौदह भाई धाली काम करत हो, अकिल नाई आई, तोहरे जीवन बीता जात है तोहार। अच्छा बैठो, बड़ा लेट हो, बैठो, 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 बैठो। बटनिया बंद कर दो। तू काहे इतना वो बनत हो सब आदमी? नट्टन घाते से चला जाई। अच्छा बैठो, आओ। बिगाड़ू भाई। हाँ। यह गउँवा होए, बहिरा होए, बस जो हमारा रखते हैं पंचायतिया। अच्छा, अच्छा। देखो, बेइज्जत ना होए भाई। अरे, तू निशा खाती रहो भाई। हाँ। हाँ, बहुत हम पंचायत डील कराए हैं भैया। अच्छा, अच्छा। हाँ, ओकरे लिए चिंता ना करो तू। अब चलो देखो कैसे हम चिरुआ बतवाई थे झाड़ के। ना जान ना है, कुल मिला है उजट। हाँ। सदिये में यहाँ। हाँ। वही मांग रहे, को मारे को तारू हो गया। तब मध्यम क्वालिटी है भाई। अब कुछ भी हुए भाई ना। नाहीं तो वो छुट्टी छुट्टा करन ठीक परी। अच्छा, तो इतना नीच रिश्तेदार नाहीं चाहिए हो। वही चीज है ना। अब देखो भाई, तू ही ई सोचो कि जैसे हम मास्टर होइ गए, हाँ। तो भाई मास्टर जब हम हनी और उ जाहिल चपाटी, तो हमारो का ताल बैठी जिंदगी भर? नाहीं, नाहीं, बिल्कुल नाहीं बैठी। तब उहै कहबो तू आम सुनी मिली, हाँ। पढ़े लिखे है ये नहीं, का जान पाए भाई? लाओ वाटर, तब उलाई पाथर, तब कहाँ से ठिकाई? पाथर, बिल्कुल सही बात कहो भाई, वाह। तब ऐसा नाहीं ठिकात है। तब चुप रहो, ए, चुप रहो, चुप रहो, आई के हत्या गवा बगेवा में। अच्छा, अच्छा, अच्छा। बिगाड़ू? हाँ। हमें डर लागत है। अरे तू डराओ ना भाई, हम नहीं। तू अकेले थोड़ी हो। चुप रहो यार, वहाँ बैठा है। मनई के बीचे में हम बहुत आयन गयन है। और बहुत बतवानन है भैया। खटका ना करो कोनो बात की। चुप रहो, चुप रहो। आवत तो है भैया, देखो। आए गए, आए गए। फूफा नमस्ते। और भैया का हाल चाल? सब बढ़िया भैया, और का? अच्छा, अच्छा, ठीक है, बहुत बढ़िया। का नाम है भैया इनका सबका? केका नाम? इन्हीं के। हमार बिगाड़ू है। हाँ। इनका बिलान दास। अच्छा, इनका बिलान दास नाम है। तो का मामला बा? हम प्रधान होई मौजा के इनके। अच्छा, अच्छा, प्रधान हो। ए, हाँ। भभरा काहे हो? चुप रहा यार, दिमाग ना खराब करो। देखो, ऐसा है कि जो समाज वाली बात हो, समाज के बात करो। मतलब के बात करो भाई, फजिला बात के कोनो फायदा नहीं है। तो वही कहते तो ले आए तुमका। का बा भैया, काहे न ले जाबो? हाँ? काहे लेके जाई? तू बिना हमरे पूछे ऐसा तू नात रिश्तेदारी भेजे रहा तो अपने मन का। ब्याह शादी कर दियो तो हमरे को चली कि तोहरे चली? अरे, वो अपनी ननिवरिया गई, ओकरे शादी रहा तो मैंने जाबे ना करे। कैसे चली गई बिना पूछे हमरे? पूछे के चाही भाई। बताओ। अब हम कुछ ना होई, तू ही कुल हो। अब हम ही शादी ब्याह कर दो, वही दिन से पति उनके सब कुछ हुए। अरे सब कुछ हो तो हमहू कुछ होई भैया, भेज देन तो मने अब का तू लेके जाबे ना करबो? हम भैया ना ले जाए पाइब यार। काहे ना ले जाबो? तू ननियरे में ओकर महतारी बाप है तो वो जाही न दिए कहूँ। देखो भाई, हम सीधी सी बात बताओ बिगाड़ू। सीधी सी बात बताओ। हाँ? का बिगाड़ू बताओ? बिगाड़ू का बतावे? हाँ। ननियरे में है, ओकरे शादी ब्याह पर रिश्तेदारी में तो जाए ना, ओकर महतारी बाप जाती तब। ना, वो तो जाए चाही भाई। हाँ? सब जात है। अरे भाई, शादी ब्याह कर दी तो कोई अपन नात बात थोड़ी छोड़ दी। हमेशा तोरे पर रहता शादी ब्याह। हक बात कही थे भाई। हक बात करे आए रहे कि हमरे तरफ हो बोली, का कहा? अरे तो बोली था, सबर रखो बुढ़चो, धा धा हो। यही मेर कोई ना अपन बहिन बिटिया छोड़ पाई भैया। हाँ, ननियरिया भेजी, बुआ फूफा के यहाँ भेजी, के रोक ली? तो ये बतिया इन्हें समझाओ, इन्हें। वो समझत हैं, पढ़े लिखे शिक्षित आदमी हैं, हर बात जानत हैं। कितना पढ़े हैं, अब देखी थे इनके पढ़ैया भैया। बताओ, बताओ, ये कि मास्टर हो गए ना, हम ना लेके जाबे। इनके कहे मतलब है भैया, प्रधान सुन लियो, कान खोल के। बताओ। इनके कहे मतलब कि इनके पगार बहुत ज्यादा हो गए, हो गए मास्टर। हाँ। हेड मास्टर हो गए। और इनके लड़की पढ़े लिखे नाई। हाँ। तो इन्हें पढ़ी लिखी चाहिए भैया। तो पढ़ी लिखी चाहिए तो उन्हें पहले नहीं सोचे के चाहिए। तोहरे सब सुनो, देखो भाई, झूठ कहबो तो कहबो कि झूठ कहते। यक चक्कर हम कहन ले आओ वाटर, इनके बिटिया लाई के पाथर दी। सब बताओ, यही मेरा हाँ, जिंदगी कटी। तब जब नाई जानकारी है तो लाई पाथर। हम कहते नाई जानकारी तो तू का करे बियाहवा क्यों होसे? सुनो, तुम्हें पहले ना पता करे के चाहत रहा? सुनो, बियाहवा जब तय करा जा रहा, तब इनसे पूरा बतावा गया रहा। बताई ना। अरे, उन्हें बप्पा बताइन हुई, हमसे ना बताइन, बताइन। नाहीं, तब तोहरे गलती की हो। नहीं, बिगाड़ू। सामने बात है, झूठ बोला। लड़का से बतावे चाही तोहरे सबका। लड़का वैसे बतावा गए रहा। अरे, बुआ हमरे देखे आए रहे, दिया नहीं पूछी ना, बातचीत करी ना। बात की ना कोने में जाके। बिगाड़ू, बिना लड़का लड़की के बात किया वैसे शादी हो जात है? ये बात तो सही। हाँ? बात होई चाहिए। आज के जमाना जौन है, बिना लड़की लड़की बात किए शादी हो जात है? नहीं। बिना बतवाए सदिया के नहीं। बताई दीत है। कुछ भी हुए, देखी दिखाई ओका सब हटाओ। हम मास्टर हो गए भाई, हम ना लेके जाबे, तहार जौन पैसा खर्चा लाग होए, ओकर दुगना पैसा ले लियो। पैसा दुगना ले लियो। सही कहते कि नाहीं? नाहीं, गलत कहा थो भाई। बिगाड़ू, ई बताओ। चूतिया वाली बात काहे करत हो यार? अरे यार, पैसा को इज्जत बेचत है, अपन बड़ा सरियारी खो तू। अरे कौन मेर बतवात हो भाई? कौन मेर का बतवाई थे? हक बात बोली थे। बिगाड़ू, ई बताओ, दूसरे जगह के शादी होई? नाहीं होई। शादी में यार 2-3 साल होई गए, के करी शादी उससे? कोई नाहीं करी भैया, कोई पूछी नाहीं हो। क्यों करी सदिया? बिल्कुल नाहीं, बिल्कुल नाहीं। तो सारे कतरा बड़ा दोगला ही बे। दोगला का हो? तो का करे हमरे साथ आए? तोहे कहना में ले चलो बलाए ला रहा कि हम अपने आए ना। या साले नहीं के जोन बतुआ खोका बतुआ। बैठो। बताओ भी भाई, 50,000 रुपया पावे लगे नौकरी के पाई गए हैं, लड़की छोड़ दी है, इनके इतना हिम्मत है? नहीं, छोड़ तो नहीं पाई है भाई। या काम करो। बताओ। अगर छोड़े बाढ़े कहा है ना, हाँ। दहेज प्रथा ठोक दियो। बैठ जाओ, पकड़ दबाई दे, तहार दहेज प्रथा ठोक दो, ई कुल का करत हो? तुम्हें नहीं पता है कि केकरे मौजा में बैठा हो? केकरे मौजम बैठा है? केकरे मौजम बैठा, केकरे सामने बैठा, ई नहीं पता है? तोहरे सब प्रधान बहुत देखेन है हम, ठीक है? अच्छा, रुक जा। माली प्रधान। ये बता, रुक जा भाई। कि चार पाँच मिला है सार, दहिया कुटाई हम तोहरे तरफ से बोल के। तब का करे कह रहा कि हम अकेले हुआँ संभाल लेब ना, हम अपने प्रधान का ना बुलाई लेके आए हुआँ से 20 आदमी। प्रधान तो हम जाना रहे, तना मनई होई, हम तो जाना रहे अकेले होई, पे चलो घुरुक लिया अब। ई बता दियो भैया। देखो, हम प्रधान और प्रधानिन का हम नाहीं जानित, हम तुमसे बात करी थे। तू भाई सही से अगर माना चाहो तो मान जाओ, अब ना अगर लफड़ा चाहत हो तो लफड़ा कर लो। देख मिलन दास। अब फूफा तू जाबो मार। का लफड़ा करबो भैया? यही दोनों मिला कितना हरामी है यार। ए, चिरौजी। अब तू मार जाबो अब। ए, पहले हम का कहते ओका सुनो। देखो मिलन दास। वो सार बिस्कुट कहते रिसियान होई सिर्फ। अब जब लाव रहे हो तब लाव रहे हो, हरदम हरदम ना तो ऐसे दिखाता है सार, कुकुर घात। बिगाड़ो। बिगाड़ो, देखो ऐसा है कि लड़कियां ने लेके जाए के पड़ी। वो तो ले जाए के पड़ी भाई। अरे इन्हें बताए दियो कि ढेर होशियारी ना पेले। ले जाए पड़ी। नहीं, इनके जिंदगी बर्बाद हो जाए, घर भर के जिंदगी बर्बाद हो जाए, का जाने रहे। कितना लेबो? हम बताई कितना लिए हैं? हाँ। है तोहरे औकात दिए भरे? है। है? यहाँ लेके आए ना, ए, हे भैया, हिंसा नाहीं चाहते, का डंडा उंडा बाहर ले आओ। ठीक है। हाँ? मैं तो पैसा है ये दिए। नहीं, नहीं, फदिल्ला बोले हैं तो बताइए अब। आओ। मामला टूल पकड़े, हमरे बस की बात ये बताओ, मारे बलाए के पंचायत बलाए है तो मारे के चाहिए हो? मारे के चाहिए काहे ना, जब आदमी गलत करी तो मारा जाए। मारा जाए वाली काम यार, तो कौन में बतवा भाई? कौन में बतवाई थे? ये बताओ, तुहरे मोहरो कोई आवा है और तू उसे जबरदस्ती बताओ तो तू नाहीं मरबो? हम नाहीं मारब, जब पंचायत बलइबे तो नाहीं मारब। नाहीं मारब। तो फालतू बतवाबे ते? हम तो मुँह में मुतवारी। हाँ? हमरे यहाँ मारा जात है। कौने लुच्चा प्रधान का बलाए लो, एक वोट ना पावा होई, लबर लबर करत है। ये बताओ, बिना वोटवे पाए प्रधान बन गए ना? तोहरे सकले समय नाहीं लागत है, नकली प्रधान लागत हो। नकली प्रधान लगे, दिखा दी पावर तुम्हें हम। पावर दिखाओ। प्रधान। देखा क्या प्रधान के पावर? ए, बकचोदी ना करो, तनी अत्ते आओ बताई। तोहरे तो फदिल्ला बात ना करो, जवन काम करे खातिर बुलाइन ही, ऊ काम करो। आखिर का करी था बताओ हमें। हाँ, अगर नाहीं ले जाए कहत है, ठीक है? हाँ। तो दहेज प्रथा के मुकदमा लिखवाई दियो एकरे नाम से, और चला जाए सार जियल, नौकरियो साथ धोए बैठा है। तो हाथ धोए बैठी नौकरिया से। यह काम करो। अब चार जने हो। कुछ हमरे वरियस बोल दे, वही वरियस कुल बोलत हो। लाठी लिहा, हम बोल ना पाई भाई तोरे वर से एक बात। एक तो ऊपर जाए, तू अपन मने मर जा, बचा भाई। एक काम करो चिरौजी, 5 करोड़ दावा कर लियो, ओकरे बाद में करो मुकदमा लिखा दहेज प्रथा का, जो जिंदगी बर्बाद करवा दी, नौकरी वोकरी उनका सब लौड़े मिलवा दी थे, बड़का नौकरी वाले। ना, कुछ ना करे थे। वो ठीक है, चाचा, लाठी पा जाई। हम तो कहते ठंड हो जाई भाई। का तो वो बतिया बताई दे बब्बा। कौन बतिया? जब मिठाइया लेके गए ना कि तू ही हमें चढ़ा रो कि चल छोड़ दे। अरे हम कसम खाई ली, जहाँ कहो जहाँ कसम खाई ली, हम तुम्हें का करे जाओ भैया, देखो। कौन बात रहा रे? ए, कौन बात रहा रे बिलान दसवा? नहीं दिखाते, मैं ना कहीं ना। यार, वो कैसे कहते हो? नहीं, रुक जा, रुक जा एक मिनट। कौन बात रहा बिलान दसवा, बताओ तो। हमार मन नाई रहा। हाँ, बताओ। हम गयन, हाँ। चढ़ुआ चढ़ाई दी भाई। का चढ़ुआ चढ़ाई थी? अब साथे बलाई लाए ना। पटीदार तो नहीं हुए? अब पटीदार में कुछ वो का तू ना जानो, साथे लाए नाई बतावा चाहिए, तेरे घर दोगला ना है। प्रधान गाँव मने। गाँव मने कौन बात रहा, बताओ हमें। वो कुछ बात ऐसा रहा, ओका नाई बतइबे ना, अब तोहरे सब का जान से मार देबो, जिम्मेदारी कौन बात होगा बताओ ना, तू मारा जाबो, दोनों जने मारा जाओ ना, बताई दो चुपचाप। सुनो प्रधान जी, यानी कि हो गया है पैसा गर्मी। अबे गर्मी सब झाड़ दी तो का बताओ दो पहले। उतर जाइए। हम्मे ना मारो पीटो भैया, जवन करे कोई यही किहो, नात बात तोहरी हुए, हम कोई ना होई। हमार नात बात क्यों ना हो? तब तू सार जो मान सम्मान के बात है, वही होता है। धमाके छोड़ दिन, कुछ ना भाई, वही लेखपाल रहे, छोड़ दिन, वही वकील भय रहा, छोड़ दिन, कुछ ना भय रहा। ये कुल का? जाए पता लगा, हम झूठ बोल, ऐसे चाहे जौन चिल्ला दी, बस तू मान लेबो। तो तू का कर रही है, हमें बलाई लेके आए? बझावे लाए रहे हो? ए बिलान दास। तू अपने बात वो, हम का करे दुनिया छोड़ी सोचे ना मतलब, लेकिन तू ये एरिया में छोड़ के ना तो यार, ये बित्ता बित्ता भरे के चमकावत है यार, यह दे। चमकावे लायक है हो, और मारा जाबो गिरा के अब। हम तो कहते दो लाठी दे दी। छोटवा निकारा जाए। रुक जा, रुक जा। छोटवा निकारा जाए, शांत रहो। पकड़ के और चार छह लाठी मारो और सारे बांध के कबुलवा लियो कि ले जाबे कि ना ले जाबे। अच्छा, ये बताओ, ले जाबो कि ना ले जाबो? ए चिरौजी, शांत रहो, बतवाई कि तू ही बतवाबा? पूछ ली, ले जाइए कि नहीं, हम बतवाई थे कि तू बतवात हो? नहीं, तू ही बतवाओ, लेकिन हम पूछ तो ली। प्रधान तो बताओ। का होगा थी, बताओ हमें, के तोका चढ़ावा रहा? चढ़ावा उढ़ावा क्यों नहीं रहा भैया? हाँ, तो तोरे मन में कैसे आवा? तो भेज दो ही लागे, कहाँ ही लड़कियाँ? अबही तो हुए ही ना। अबही हुए ही। तब देखो कौन में दोगलई बतुआ थे। अब हियाँ जब बलाए रहे तो तू का कहीं मौजूदा रखे के चाहिए भाई कि ही लागे ले जाओ। तब बुआ कहीं ननियोरे तब का नेवता करे? का करे? वही ननियोरे ना आई जात ही। ए! वही हम जानी था का करे जात। आने ना आए रहा, तू का करे रहा? पंचायत, पंचायत ना। तो बिना पूछे तो कैसे भेज देउ भाई, जब इनके हियाँ फोन मिलाव न हो? कहेन मामा हियाँ गई, मौसी हियाँ गई, बहिन हियाँ गई। अब वे भैया रोजे उनके इसे रिश्तेदारी में कौन काम रहत है हो, बिगाड़ू? के नाहीं जात है भाई? अच्छा, ये बताओ बिगाड़ू, ये सारे काम नाहीं लागत है? के नाहीं जात है? तू धा धा हो, आज ले जाब, आज ले जाब। काल परो ले जाओ, चाहे 6 रोज बाद ले जाओ। बिगाड़ू, ए। सार बहाना मारी थे, कौनो में छूट जाए, चुप रहो। अच्छा। ये बताओ, ई नाहीं जात है कहूँ? नेवता हकारी नाहीं करे जात है? हम जाइत है, हम लड़का होई। लड़का हो तो लड़की नाहीं होए हो? ओकर मन ना है कहूँ जाए का? उ कहत रहे कि ये रोज अपने बुआ हियाँ भाग भाग जात। बुआ ही? तब और का? हम कब बुआ हियाँ गए? मने अपने बुआ हियाँ जात ना रहे हो तू? अबे रोज उ कहा रही? नहीं तो वैसे हमारा दूसर मैटर चलत है, पर्सनल का हम नहीं बतावा कुछ लसेटी पाए होई बुआ के भाई। अरे बुआ हमार कहत रहे कि मतलब जात है बुआ के दौड़ दौड़ कुछ एकर सारे चक्कर चलत है अगर मतलब कहूँ। अरे बहुत हरामी है भाई, पूरा बात हम जानी थे। कुछ नहीं, अगर दहेज प्रथा लगाओ, 5 लाख दिए, ओकरे बाद में अगर मुकदमा लिखाई तो सारी जेल भेजवाई। अरे वो तो बाद में हम तो कहते चार छह लाठी मार दियो। वो चाहते कचर दियो बच्चे के बस में मने। अब भैया लठिया उठाई ना, अब तुम्हें काट देब भाई। देखा था यार, हमें मारे कहा थे भाई। वो चाहत है देहिया कथरी हो जाए, थोड़ा तूर दी यहीं रह जाए वो। आखिर रिश्तेदारिया राखा चाहत हो कि ना? फिर देखा तो यार चमकावत है भाई। अरे भाई तो है काम करत हो चमकाई, सब है चमकाई। प्रधान बैठा ना। ये बताओ, ले जाबे कि ना ले जाबे, हमें ये बताओ। अब काव कही कि तो बिगाड़ू, तू बताओ, ले जाई कि ना ले जाई, बताओ ना, तो का उपाय है मेरे? पंचायत का मतलब है, यही निपटारा हो जाए। तो घर जाए बताई कि ना ले जाब, ले जाब तो नहीं ठीक है। यहीं जा, कहे के जौन कह दियो पक्का बात भाई। घरे नाहीं कि जाई तब हुआ फोन उल्टा पुल्टा बात करी। अब फिर दोबारा सुनी नहीं कि हाँ ना ले जाबे। तो तू काहे इतना बीचों में बोलत हो? घर के इनके मैटर और तू इतना लबर लबर बोलत हो। सार मौजक प्रधान होई, ठीक है? बोलबे ना करी है। कौनो मामला होता है, हमारे मालिक रहते हो। मने हम मालिक हन, ये दू ठो लड़के हो, ये ना मालिक रही, वो प्रधान हो, वो ना मालिक रहे, तब के रही? ये लड़के रहा, ये हमें कुकुर सारे दिखाई पड़ मार पटक दे। का चाहत प्रधान वाली ना करी तो क्या करी? बताओ वो अबे चाहत है कि दो चार हाथ पाए जाए, बस ले ठिकाने आ जाए। हम तो कहे धई दी दो सोटा। अब तू बैठा इसलिए ना बोली तो। देखा तो बताओ, इन्हें सबका देखो, ये ही मेरे का इंसान है ना कि ये दूसरे का सारे छगड़ी चुराए घरे ले आवत है भाई, तब की आए रहे छगड़ी ना आए रहे। तो सारे छगड़ी देखा होते खरीद के ला, मारत सारे एकदम जबान बंद हो जाए तोहार। हे प्रधान तो कहते चला जाए रिक्शा के लिए ऑटो पाई। का? ना, ऑटो रिक्शा के लिए हम चला जाए। ना, साथे जाबो, साथे आओ, साथे चलो मोटरसाइकिल। अरे, ओका साथे लेके जाए, कोनो बात होई सार, तुहूँ जेल भेजवा देबे का, बताई दीत है। तो हमार कौन कसूर है भाई? सार, तो काहे ओकरे साथे आवरा तू? हाँ, देखो, पूछो, मारो सारे, मारो। मैं अपने ओर से बोला था, नहीं। नहीं, अपने ओर से बोल, सारे को कहूँ डूब के मर जाए, सार, तो कहाँ जाई उ? तो अरे, मरे चाहे मिटे, हम बाझानो करे भाई। काल को कोनो बात हो, ये के झेली रे? मारे को तो इन्हें मारो, नहीं अगर हमें मार देबो, तहार बिटिया रांड हो जाई। तुम्हें सार अब काट बहाई दे का बताई दीत है। प्रधान औकात में रहो बने, न लेटाई मुँह मुँह मारो, तोहरे से 365 प्रधान हम इधर उधर करी थे, जान पाए? अरे 365 प्रधान जहाँ होइए तहाँ होइए, हम सार अलग प्रधान हन। लंडा लगाओ तू। चूतिया समझो सार। अरे तो हमें कहाँ करती सारे? चूतिया समझो सार। अब बस मारबो, बस फुट फट जाबो तू। अबे बताए थे अबे तू। हाँ, बैठ। हमार कौन गलती है सारे? बैठ नीचे, बैठ, बैठ, बैठ सारे। बैठ, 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 बैठ सारे। ये सब है का सारे के लागे? सारे? हाँ, ये बोल, ले जाबे कि ना ले जाबे? बोल, ले जाबे कि ना ले जाबे? बोल। बोलो, ले जाबो कि नहीं? ले जाबो कि नहीं? बोलते ना सारे के ले जाब रे। बोल सारे, बोल। ले जाबो कि ना? बोलबो अब। कबलुआ का, कबलुआ। बोल सारे, नहीं मार के देंगे तू। बिलान दसो बोलती ना रे। ले जाबो कि ना? बोलबो। अब पहले जड़ब करो जरिया दुई हाथ। देखो भाई ने मार के पूछ। मार तो, मार, मार, मार के पूछ। एका बोल, ले जाई कि ना ले जाई? बोलती ना बिलान दसो, काहे ना बोलती रे? बोला सा ना, यह गाड़ी हम पेल दियो। ले जा। मार सारे। ले जाबे? हाँ। ले जे है, ले जे है, ले जे। मारे सार गत करा डारे तो वहीं बोले, अबे तक ना सब बोल निकल रहा सार। बैठो फूफा, कुर्सी बैठो, गाड़िया में जाए के देर से सार बोली। लाते के भूत बाते नाहीं मनते। अब पाई गए तो 3 लाख तब जानी। का बताई सार, मारो बेइज्जत करा दियो हमें तू। हम नाहीं जाना ना, ऐसा हम मुँहते ना आई थी यहाँ। बेइज्जत सार तू करायो कि हम हुए जब करे ना तो समझाई देते हो। बिगड़ुआ। क्यों तू झापा ठंड भयो? ए बिगड़ुआ, अब दोबारा पंचायत में आया है ना, एका बताई दी थे, कौनो पंचायत में जाना, सारे जहाँ सुन पाए ना, तो पहुँचब सारे, इतना लाठी मारब ना कि देह सम कह देत तोहर। ठीक है, तब जाओ मंगर के आओ। मंगर के। मंगर के नहीं, बिहान आया सारे लेके जा, बिहान लेके। परुआ है बिहान। परुआ है? हाँ। परुआ सरुआ का करी रे? परुआ के नाई फरियाद हमरे भाई। फरियाद चाहे धस जाओ सब है। परुआ चलो भागो, काल कैसे ले जाए? काल ओकरे बिहावा है। हाँ? मंगर के सही रही, मंगर के। देखो। तू सार मारा जात हो। मैं तो बिहाव के रात ले आई। बताओ प्रधान। ढेर दिमाग लगाओ तो तू। ओए, अइहे। सार रोज रोज पंचायत होई है। मैं तो मंगर के ना, प्रधान बहुत उचित बोलत है। देखो। उचित बोलत है। रोज रोज पंचायत होई है। चुप रहा प्रधान। काल ही रखो, काल ही। काल लेके जायू। ओका बनवा लियो। 12 बजे बाद परुआ खत्म हो जात है। तो एक काम करे, हुएँ से जाए लिहावे। वो सार पता नहीं ले जाए कि ना ले जाए। ना, कौन दूसर बैठा ले जाए तब? जाए तो बिहान बैठा लेके आई, तो बिहान आवे लेके जाए। ओके सारे कौन भरोसा है? वो तो सार छोड़ा चाहत है। हरामी है वो। का रे बिगड़ो, बताओ। का बताई? हुआँ ले जाए कि ना ले जाए, कौन दूसर बैठा ले जाए, तब कौन पता रही? नहीं, घर से लाओ, घर से पठाओ। चलो, काल आओ, ले जाओ। काल आके लेके चला जाए सारे चुप्पे। ठीक है, जाओ। एक बता दी थे। चल भाई, भाग चल, बड़ा मनबढ़ है सारे। जा सार, फुफ्फा तोहसे नमस्ते करे ना, जा सारे, भाग। भाग सारे, भाग। जा। अरे, अरे। काल आए तो हमें कुल रहते मिठाई लेके आयो। अच्छा ठीक है, जौन भा जो ससुर जी पाए लागे। हम कुछ ना करब, पहले की चलेगी बच्चोदी। और तोहरे सब उजड्डई ना, केहू का बताए दी थे। हमरे काव करी थे? जैसे यहाँ से सहूलियत से भेज दियो ना, सारे लाड़ चाटे लाग रहा है वो तोहरे सब। ना, हमरे कुछ ना।